मजा आइगा ना? बतावा, जलेबी कैसे रही? अरे बस जीव हरियर होइ गया। हाँ, थोड़ा नरम रही लेकिन मस्त रही। बतावा ला, इतना बढ़िया जलेबी हमरे मम्मी बहरे रखे रहन, कहन कुकुर जुठारे रहन। थू, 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 कुकुर के जुठारा हुआ है, हमका खिया दिए बे, हाँ? अरे नाही, नाही, मजाक करत रहे, बस काटा, काटा, काटा। चला भइया, 6 महीना के कड़ी मेहनत के बाद सफलता प्राप्त होइ चुकी बा लगभग, बस थोड़ा ही बाकी बा। बहुत मेहनत करे भइया, तब जाए के भगवान के दया से अपने मेहनत, अपने कर्मो करम के हिसाब से मिल गवा यार। चली अब एका कटवाए ले। हे देखा, सबके धान कट गया, हमरा ही बाकी बा। बतावा, पता नहीं कहाँ सारी सुखवा पड़ा रहत है। हाँ, दीपावली कब बीत गया, पता नहीं देखे ही आवत कि नहीं आवत, वहीं आमे तरे आवत है, देख लेत, वहीं ताश खेलत रहत हैं मनई, बस वहीं से चला जात है। हाँ, नाच नौटंकी में आजकल व्यस्त बा, एकदम ऐसे रवाई गवा बा, पूरा पकी गवा बा, देखत हा। अगर केहू डंडा मार दे ना तो पूरा गिर जाए। है देखा, देखत हा, पूरा ऐसे झरल जात बाटइ। हाँ, एका फटाफट कटवाए ले। हाँ, ओसन में कटवाई, आ घामे में पिटवाई ताकि छूट जाए। ओसे में कटवाउब नहीं तो अगर घामे में कटवाउब ना तो धरते मान पूरा छिट जाए, झर जाए। बढ़िया धान बा, बिया बढ़िया रहन, एक नंबर के बिया। बस चलत ही भाई, हम चलत ही, आज एकर खबर लेत ही। आज का मुख्य समाचार, जिसका विवाह नहीं हो रहा है, काले कुत्ते को देसी घी की रोटी खिलाएं और गाय को पहली रोटी खिलाएं, जल्द विवाह होने की संभावना है। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया बात बतावत बाटे। और आगे सुनी। अब सुने मौसम की जानकारी। काले बादल घेर रखे हैं, हवा नम हो गई है, बारिश होने की संभावना है। अरे हजरे, अरे भगवान, धान वान कटाई देते तो। जिसके धान पक गए थे, नहीं कटे थे, ज्यादा पटाखे के शोर से उनके धान खुद ही गिर गए हैं। फिर बोरी लेके जाएं खेत में और बटोर के भर लाएं। अरे हजरे, हमार तो खुदे गिरे वाला रहन, ऐसा तो नहीं गिर जात। अरे कौनो गाना वाना सुन दे यार, चैनल बदली। सुखवा, ए सारे सुखवा, कहाँ है रे? अरे हजरे, ई कौन चैनल पकड़ ले है? वहाँ अंटा पे बैठा है, धान काटे के पड़ा बा, हाँ, बदरी घेरे आवत बा। बतावा ले, न्यूजवा वालेन के भी पता बा कि हमार धान नहीं कटा बा। अरे ससुरऊ, नीचे देखा, नीचे, हम बोलत ही। हाँ, हाँ, तोहई बोलत हा, बोला, लेकिन हमार आवाज कैसे सुनात बा? बतावा ले, आजकल के रेडियो फोन से के तरह होई गवा बा। आई, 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 लगत बा रे, बजवा से निकर के मारत का रे, आई, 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 आई। ए ससुरऊ, हम ही कब से चिल्लात ही धान काटे बरे। उठ, उठ, उठ के लतियाई और। अरे, अरे काका, तू हवे? अरे हजरे, काहे बरे मार दिया सुबेरे सुबेरे? जानत है ना, सुबेरे सुबेरे मार खाए ले तो दिन भर खाए के पड़त है। तो आज ससुर ऐसे चलिए बा, धान पक गवा बा, तोका रोज भेजत रहे खेते, तो का देखत रहे? अरे काका, तू खेत देखे के बात करत रहे, धान देखे के थोड़ी ना। हमका कहा खेत देख के आओ, हम खेत देख के आवत रहे। अरे ससुरऊ, समझ नहीं पउता, खेत में जवन फसल उगी रहत, ओका देखे के पड़ा था, कैसे बा, काहे नहीं, हाँ? पकी गवा बा, फटाफट बस मनई बुलाओ और ओका कटवाओ। ठीक बा, ठीक बा, पैसा वैसा तैयार रखो, हम कटवाई थी। हाँ, और हाँ, पिछले एक बार कमीशन खोरी वाला जिन करे, हाँ, नहीं बड़ी मार मारब। हाँ, अब देखो, बहरे वाले आवत हिन, काटत हिन, तो उनका पैसा मिलत है, हम काटे तो हमका कुछ मिलबे नहीं करत। हाँ, अबे हमहू के तो कुछ मिले चाहे। तोहका लात जूता मिली। जात है हेरे और का। चली भैंसी के ओसे के देख ले, एकरे भरोसे ना रहे। अरे कलुआ, कहाँ जात रहे बे? जात कहूँ नहीं रहे, घरे वाले भेजे हैं धान काटे बरे। धनवा तो हमरो काटे बा यार, लेकिन मनई नहीं कह सके। पैसों का कमी चलत बड़के पापा। हाँ, अगर कहूँ धान उन काटा जात तो पैसा मिल जात है। अगर केहू के धान काटब तो गाँव में हल्ला होइ जाई, तो हम लोगन के बेइज्जती होई। तो एक काम करो, जे एक जुगाड़ बा, चला तुम हमरा धान कटवाए दो और चली हम तोहार धान कटवाए देई। हाँ भैया, तो ई बात बड़ा बढ़िया करे, एकदम मजे की बात है। हाँ, ना केहू केहू के मजदूरी करे के होई, ना हमार ना तोहार। आ दुनो जने के खेत एक्कई बा, एक्कई नाप के बा, बगलिन बा। ऐसा है, पहिले हमार कटवाए दो। नहीं बड़के पापा, पहिले हमार कटवाए दो, हमार ज्यादा पका बा, समझे कि नहीं? ठीक बा फिर, चल और का। लेकिन भैया तनी तगड़ा इंतजाम करे। देखो बड़के पापा, पैसा कौड़ी तो हमरे पास बा नहीं। हाँ, जैसे अद्धी उद्धी पौवा उवा हम तो ना दे पाउबे। हाँ। अबे यार, पौवा के बात नहीं करते हैं, नाश्ता पानी जम के करे और का। हाँ। हमरे मम्मी से बात कर लियो। हाँ। ठीक भैया, धान कटवावे के तई कहते हैं। हाँ, तो यहाँ से तई जुगाड़ कर। ठीक बा, अपन हमार कटवाए लेत ही। हाँ, गुड़े खिया जा, तोहरे हम जब काटब तब पता चले। अरे बनवारी भैया, का करे बरे बैठा? तोहार चिता जलावे बरे बैठा है ससुरऊ, जब आवत है तब ऐसे ही बोलत हो। अरे यार, काहे उखड़ा पकड़ा है? अरे हम कहे थे अगर फोकट के बैठा हो तो चलता हमार धान काट देते तो जौन मजूरी होत दे दे। ए सुखे काका, हमका लोग के बेकार समझा था का? हाँ, मजदूर समझा था का? हाँ, इतना गिरा हुआ, इतना बेकार है कि तोहरे यहाँ धान काटे जाबे? हाँ, पूरे गाँव में खाली तोहई लोग बेकार है ये यहाँ। आ चलता हमार धान काट देता तो नाश्ता पानी देइत, पैसो मिलत। हाँ, खाली फोकट बैठे से कौनो मतलब ना है, तू लोग गलत ही विचार करता। अरे यार, दूसरे के गाँव में बियड़ उपारे जात हो, लकड़ी चीरे जात हो, नाली साफ करे जात हो, हाँ, भैंस चरावे जात हो, भैंस के गोबर टारे जात हो, हाँ, लेकिन अपने गाँव में ऐसे बढ़िया काम नहीं कर सकते हो। कौन साला तोसे कहत रहन हम लोग ये लत्ता वाला काम करत बे? अबे हम लोग शेर है शेर, बम्बई दिल्ली जाई थी ना, हाँ, ठेकेदारी वाला काम करके आई थी, हाँ, 1 घंटे में ऐसे 50-60 हजार कमा के आई थी, फिर जब तक नहीं खतम होते तब लोग हम लोग कमाई थी। ऐ लत्ता वाला काम मत करबे, ई मेहररुन के काम है धान वान काटे पीटे के, समझे? हाँ। देखब बड़के पप्पा, अगर ये ठीका दे तो ले लेवा जाए एकर धान काटे के, दूसरे से कटवा लेवा जाए। ए, तई नहीं जानते बे, तई है एक नंबर का लुल। ये खुदे ही अपने काका से ले लिहे बा ठीका, तो हमका तोका का बचाई, हाँ? घेरवा, समझे? ई लेत हमसे 10 में, और दूसरे के देत 8 में, समझे? अच्छा, तो घर ही में कमीशन खोरी, हमहू लोग से तेज निकल गया। सीख ले ना हमने लोग के साथ बैठे बैठे। भैया, देर मत कर, नहीं खाना दाना मिली ना। चल, पहले अपन तोर धान कटवाई दे, फिर आपन कटवाई दे, हाँ? हाँ, हाँ, चला, चला। एक हंसिया बा, अपन हंसिया ले आयो। हाँ, हाँ, ठीक बा, चल। अब तई कहाँ जाता हबे? अरे जाए हम एक आध कहना पानी वानी तनी ले आए, गुड़ उड़। गुड़ नहीं बे, मिठाई ले आए, पेठा ओठा। बराते नहीं चलता, समधियाने नहीं जाता, धाने खेते में जाता, समझा कि नहीं? अच्छा, अच्छा, ठीक बा। हे भगवान, बहुत चालू बा, हमका तो नहीं लगत कि कोई खवाई पवाई। हाँ, चली भैया, भूखे भजन होय न गोपाला, लै लो आपन कंठी माला। बतावा ले, दोपहर होइ गया, इतना हम काट भए, अबे तक एकर कलुआ के अता पता सब लापता बा। हाँ, कहे से कि मिल के कटवाओ, ऐसा तो नहीं खाली हम ही से कटवावे बरे कहे होय। बतावा, न पानी न दाना, कुछ नहीं मिला, फोनो नहीं लइ आए। हाँ, लइ आए होय तो बजाई देत तनी से, तो गाना फाना बजत रहत, हाँ, भजन वजन बजत रहत। हमका कहे वहाँ नेटवर्क नहीं रहत, हेराई जाई, फूट जाई, फलाना ढिम्पा, फोन मत लइ चलो। अरे लइ आए हो तो फोनवा के दे ससुर के नाती, पता नहीं कहाँ बाटे, हाँ? ना ओकरे घरे वाले, ना केहू। आ हम ही अकेले ही मरत है घामे में और कुछ नहीं। हाँ, पानी दाना लेके आवत तो ठीक रहन। अरे बड़के पापा, काटा, काटा, काटा यार, काहे बरे बैठा है, हाँ? ए भैया, हमका कटवावे में लगा के तई गुल्ल होई गए, हाँ? कहे रहे कि हम तोहार कटवाओ, तू हमार। तो सही कह रहे, तू हमार काटा, हम तोहार। ऐसे नहीं भैया, दुन्नो जने इहो खेत काटब, दुन्नो जने वहू खेत काटब, साथे साथे। तई कहाँ गुल्ल होई गए भैया, यहाँ पाना दाने बरे ऐसे मरत ही, हाँ? पानी दाना ले आओ भैया, हाँ, एक छारो नहीं बाटे, हाँ? ए, मरा जाता है यार, हैं? बतावा ले, पहले के पुरनिया रहे, पूरा खेत ऐसे खाते ही पानी उलट दें, काट डावें, पीट डावें, तब जाएं कलेवा खाएं। ए भैया कल्लू, ई ज्ञान खाली हमरेन बरे बा कि तोरे बरे? खाली तोहरेन बरे। अरे हम तो है पिज्जा चाउमीन वाले। ज्ञान देन दे, कुछ लइ आओ हो तो दे हमका। अला ला। वाह भैया वाह, वाह कल्लू भैया, जलेबी ले आयो यार, बड़ा ख्याल रखत। हाँ, मजा आ गया। मजा आएगा ना? बतावा, जलेबी कैसे रही? अरे बस जीव हरियर हो गया। हाँ, थोड़ा नरम रही लेकिन मस्त रही। बतावा ला, इतना बढ़िया जलेबी हमरे मम्मी बहरे रखे रहन, कहन कुकुर जुठारे रहन। थू, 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 कुकुर के जुठारा हुआ है, हमका खिया दिए बे, हाँ? अरे नहीं, नहीं, मजाक करत रहे, बस काटा, काटा, काटा। काटा, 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 काटा हो बड़के पापा धनवा काटा, काटा, काटा। अरे दाएं काटा, बाएं काटा, सोझे काटा, पीछे काटा, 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 काटा। काटा, काटा हो धनवा काटा हो, काटा, काटा। ऐसा है, गीत गौनई बाद में, हाँ? पहले तहूँ कटवाओ, साथे फटफट आके काटो, समझे कि नहीं? ए बड़के पापा, जबनिया काहे लड़खड़ात बा? ऐसा तो नहीं हम नाहीं रहे, गए रहे कहूँ, हाँ, मार लिहा कच्ची। नाही मारे है कच्ची, बात कहत है सच्ची। जलेबी में थोड़ा लसिया गे रही है, तो जबान हो गई फिर गीली। अच्छा ठीक है, तो धान कट चुकत बा, अब हमार धान कटे। हाँ, चल फटाफट। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, बड़के पापा, हमार खेत झूर रहन, फटाफट कटा है। हाँ, और ई तोहार बहुत गील बा खेत, और ई तोहार ए धानो नहीं झुरान बा, पूरा हरियर बा। ऐसे अच्छा है अगले हफ्ता। ना, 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 अगले हफ्ता के नहीं भैया, धान हमार पकी गवा बा, पेड़ हरियर बा। हाँ, समझो, भूसा नहीं बनावे के बा कि हरियर बा बाद में काटो, काटो फटाफट भैया। अरे यार, त अकेले काटब का? अब इतना काट दे, ई बतावा, हे जोंगा काहे बरे खड़ा करे हा? जोंगा का जोंगा? अरे हे लोहा लक्कड़ का है? अरे बगल के गांव से एक जने पहचान के रहन, उनके खेत मशीन लियावा है। तू काटा और हम एक एक लेहना एमे डाले जाई। हाँ, बस धान बना जाए और बोरी भर के उठाए ले जाए। देखत हा बदरी घेरत बा। हाँ, आपन काम बहुत होशियारी से। एक काम करो, जाओ पहले, हाँ, चैतू के दुकान से बढ़िया समोसा, मीठी चटनी, तीखी चटनी, तला हुआ मरचा अलग से लेके आवा। और हाँ, दो ठे लौंग लतौ लिहा, काहे कि तीखा अगर ढेर होइ जाई तो बाद में का बात है ना कि वो मीठो चाही। ए कल्लू, ए भैया कल्लू, हमका कुकुरो के जठारा जौन है जलेबी खियाए रहो, हाँ? हियाँ धान काटे आई हा, फाइव स्टार होटल में नहीं, ना कि अंबानी के हियाँ बराते में आई हा, इतनी व्यवस्था हो, समझो? चुपचाप धान काटो, तोहार बड़की माई आवत बाटे, हाँ, से तो ऊ लेके, हलुआ लेके। कौनो बात नहीं बड़के पप्पा, बड़की माई के फोन करके बोल दो, हलुआ में जौन है काजू और किशमिश, बादाम, गरी के बुरादा, ई सब तनी थोड़ ढेरे के डाल देही, तो का है ना कि धान काटत काटत करिहाव गई बा आकड़। हाँ। ए, फाइव स्टार वाला सोचे मत, समझे के नहीं, जौन पंजीरी मिलत आंगनबाड़ी के, वही का है हलुआ, खाए कोई खाए, नहीं जिन डाए खाए। ए बड़के पापा, तब ऐसे ना होई, हम काम वाम ना करबै, जात ही। काम तो करही पड़ी, काहे कि हम तो धान कटवाए रहे, हमार धान कटवाओ, चाहे उपासे रह के, चाहे भूखे प्यासे। चला नाश्ता पानी मत दो, ठीक बा, लेकिन खाना बढ़िया दे दो, पूड़ी कचौड़ी। हाँ, कचौड़ी जौन है एकदम मुआ दई के, जवाइन वाइन डाल के बढ़िया बनवाओ। हाँ, एकदम खस्तादार। और पनीर के सब्जी और मटर वो एक ऑर्गेनिक वाली एकदम डलवाओ। हाँ, बर्फ वाली नहीं, छीमी जाल ले आओ। अबहीं यहीं लोथार के मारब खेतवा में, हाँ, सारा गुंडई झर जाई। हम जानत ही धान न काटे के पड़े, यही सब नौटंकी करता है। कट। अरे यार, काटत ही, धमकावा जिन, नहीं भाई पुलिस के फोन कर देब ना, हाँ, कि लड़का से बाल मजदूरी करावत है तो फंस जावे। अरे बाप रे, ई तो बहुत तिकड़म बाज निकला। पहले हम आपन धान कटवावे के रहन, तब एकर कटवाए तो समझ में आवत। फंसाए दिहस पहले आपन कटवाए के। ऐसा भैया काटते और हम एका धनवा झारे जाई मशीनिया में डाल के। हाँ, और तोर बड़की माई आवत बोरी नाश्ता लेके, बोरी में भर देबे, फिर साइकिल पे लदवाई दिए भैया, लेके चला जा बस। हाँ, जवन कही तवन मान लेव, समझो कि नहीं? हमसे पंगा मत लियो। तोसे तो हम बाद में निपटब। न वफा होगी, न खता होगी, जो भी बात होगी, वो धान कटाई पिटाई के बाद होगी। भीड़ की तन्हाई में, धान की कटाई में, तुम ही हो, तुम ही हो। गाना वाना गाओ मत, फटाफट काट, हम आवत ही। चली डहरिया तो कमर निहारे, केरनवा वाला ना, कि धनवा काटे से वही खेतवा में, केरनवा वाला ना। गाना गलत गावत है।